लुटावन भैया हो, ओ भैया। हाँ बड़का भाई। अरे अइबो भैया हियाँ, अरे बड़ी परेशानी दादा, देखो हमार परेशानी। आओ भैया, आओ, बैठो, बैठो दादा, वो पता नाहीं कहाँ रहो ददई तू। पाँय लगी। खुश रहो भैया हमार, खुश रहो। का होए गन्ना वन्ना बाबू हमार? जैसे मिलन है तो एक्कै दुख रोवत है। अच्छा। एक्कै बात बतावत है कि भैया हो, हमार गन्ना खेते में परा सुखात है। यही मेर के स्थिति है कि मनई बियाह गौन तय किहा है। हाँ, तय तो किहा है भैया। यही फरवरी में बियाह होए के है। हाँ, हाँ। हम कहाँ से धन ले आओ है दादा? धना कहाँ से ले? यहाँ बियाहवा कौन मेर होई? अरे कौन मेर होई? इज्जत चली जाए। इज्जत चली जाए। हाँ। यह सब समस्या हम सुनते हैं, और हम एक गाँव में अंदर हिले के मन नहीं कहत है, जौन मेर ऐसा ही सुने दुख होत है। ये है, जब बिलान जात है सब, गन्ना झुरात है, लकड़ी लकड़ी होन जात है सब दादा। तोहार कै ट्राली गए रहा? कम से कम एक ट्राली मुश्किले में गा है दादा ई। एक ट्राली? हाँ, बाकी सब झुरात कटाई दिहन ना। बड़ी समस्या है, वाह। यह समस्या के निदान, अरे हम कहते पाथर होई गाऊ, इंसान होते तो अब तक सबके वो पैसा दे दिया। अरे सब बिलाई गा भैया, कौने लोग का जाई? और किसान का करे बेचारे, हुआँ धरना बैठा। हाँ। अरे अब्बे पैसा दे दियो, वो लोग आवे अपन काम करे। यही आफत में देखो कि भैंस बिलान जाती, वो बुखार धरे भैंसी की देखत हो, का दशा भय हमार। का हो गया, कसके बुखार चढ़ गया? अरे बुखार चढ़ आवा, कोयरो नाहीं पाओ सरिया जी, वही मारा, वही बाजार में गन्नक छलाई माँ। यही तो का दुर्दशा है, किसानन के दर्द कोई समझे वाला है नहीं है संसार में। अभी समझे कोई तो नहीं समझे वाला। हाँ, कुछ नहीं भैया, हाँ? कुछ नहीं। सभे अपने अपने में बिल्कुल बाउर है, अपने अपने में मतंग है। हमका सबका अब सोचे के चाही। सोचे के परबे करे। हम बताई थे, हाँ, अब्बा बतावत रहे हुआ। हाँ। फूलचंद भाई। अच्छा, अच्छा। कहें कि हमार चार पांच ट्राली गन्ना मतलब खेते में परा है। हाँ। हम सुन के दंग। हाँ, परा है, ये है। समोखन भाई का, हाँ, हाँ। समोखन भाई का रजाई बनवाए के और धया रहा हुआँ पर 200-400 रुपया दे आ रहा। हाँ, हाँ, हाँ। और कही ना भैया हम बाद में आइब, हमार पैसा आ जाई तो हम उठाइब। हाँ। उनके यहाँ ओढ़े के व्यवस्था नाहीं है, ओढ़े। ओ भाई, जेके खाली खेतिए है और कुछ नाहीं व्यवस्था है। ए नान बाबू भैया, हियाँ आओ, हियाँ आओ, हियाँ आओ, इधर आओ। ई मोबाइल ना चलाओ, दिन भर मोबाइलिया में का देखा करत हो? अरे देखा कर। बैठो भैया, बैठो। का देखा करत हो मोबाइलिया में? ई बताओ कि जेकरे खेतिए एक है, खेतिए के सिवाय और कोनो धंधा रोजगार नाहीं है, ते का करन? नहीं, समस्या तो है ही है। हाँ? समस्या तो है ही है। मोबाइलिया में दिन भर देखत हो, ऐसा ही धरना पर बैठा है वहाँ मिल पर। हाँ, हाँ, अच्छा, हाँ? से बैठा है। आपन नुकसान किए बैठा है, हुआँ ओढ़ना बिछौना धरा है, रजाई गद्दा धरा है? नहीं, नहीं। हुआँ कुछ व्यवस्था है? कुछू नाहीं व्यवस्था है। गन्नवा देखे चबाई लेते हैं जानवर भैया। और ओकरे बाद हियाँ बहेल्ला परेशान किया है। एक आदमी हुआँ मान लो घर के किसानन के हुआँ बैठा है, तो घर के और जे सदस्य हैं तो हुआँ गोहूँ रखावत हैं बहेल्ला से। हाँ। यह दुर्दशा है। ओकरे बाद में कोही के जूँ नाहीं रेंगत ही भैया, कोही के कान में सुनाई नहीं पड़ता, किसानन के दर्द कोई नहीं समझे वाला है। हाँ। तो हम तोहार दर्द समझबे? हाँ। किसान सबके दर्द समझिहैं? हम सबे ठेका लिखा है किसान भर कि सबके दर्द समझा जाई? हाँ, हाँ। हाँ? हाँ। जब दादा हम फाय फाय करीत है, तड़पित है, पेमेंट नाहीं होत है, बिटियन बियाह ना होइ पाई, ये का कोई समझत है? हाँ। जब नाहीं समझत है तो तुहू सबका जागे के परी, जागरूक बनो। लुटावन भैया, रात भर नींद नाहीं पड़त है, ई हाल है अब। सोच लिहेन हमहूँ कि ना होई, चलो हमहूँ सबे बैठा जाई। हाँ, चलो, चलो। हाँ, बैठा जाई, का करा जाई? चलो। चलो तुहूँ। अरे, सबे चलबा। हाँ, सबे चलो, सबे हुआँ बैठा जाए, जब तक पैसा ना दे दिया है, जब तक भुगतान ना कर दिया है। हाँ, हाँ। अरे भैया, ना सौ कह दियो, पार सलिया, पिछले सलिया के तो दियो। हाँ, हाँ, सही है। हाँ? सही है। ये दादा। तो पार्सल एक दियो। बिटिया के लड़का के बियाह तय किहे, मनई है रोना रोवत है, किसानन के खेत में गन्ना पड़ा सुखान जात है। हमार सबके दर्द ना समझो, तोहार समय आई तो हमू लोग दर्द ना समझा। सही है। भूखन मरब लेकिन हुएँ चलब भैया, हुएँ मरब गिरब चल के। हाँ। जाने गन्ना तो गन्ना झुरवाई में दादा। अरे अब कौन चीज नाहीं, के नाहीं मानत है, कौन चीज के है जो मना नहीं पावत? मानिन कसम नहीं। हाँ? मानिन कसम नहीं। अब भाई अब्बा मनावे पाए जावा जाए तो कसके ना मनिहे भाई। कसम नहीं भाई। दयू थोड़वा है, भगवान थोड़वा है। सही है। पैसा ना दे हैं। मनिहे कसम। सबका आवाज मिलके उठावे पड़ी। हाँ। चार जने चले गए हैं, चार जने जाते नहीं है, तो गटाई हलावत है घरे बैठे कि उनके मिली तो हमरो मिल जाए। हाँ, हाँ, सही है। ऐसे मिल जाए भैया, मेहनत करे के पड़े, मरे के पड़े वहाँ चल के। मजा लिया था, हाँ। बहुत दिन का देखा भाई, नाम ना लेबे, नाम न लेबे, हम बताई थे तुझसे, सही सही सुन लेव नान बाबू, भाई तुहू सुन लेव। हम अपने काने सुना है, बहुत जने तो ई कहत हैं, कहत है मरे दियो यार, अब हुआँ हम जाए ठंडी में मरब ना, और पेमेंट दिए कोई दिया है, और जब सबका मिली तो हमरे मिली। अरे तू जब अपने मा एकता नाई है, मिट जाओ तू। हाँ। तोहार एक किसान भाई गवा हुआँ ठंडी में मरत है, हुआँ बैठा है, आवाज उठावत है। एक तो ये रजाई में घुसे हो, मेहरारू मुँह झाँकत हो। गन्नवा झुराए हमार, वही में उन्हों झुरवाए, अपनो झुराए भुइँ चल के। हाँ। झुराए जो गन्ना। हाँ, झुराए दियो गन्ना। यहू झुरई हैं। यहू झुरई। हाँ। अरे किसान न बढ़िया, ऐसा लोहा लंगड़ सरी जाई। अगर किसान चाहे तो लोहा लंगड़ सरी जाए। हाँ, हाँ, लेके कहाँ जाइए? कहाँ जाई? या तो बंद करो या तो रुपया दियो। अपने हक के लिए बोलत है किसान, बहुत ठीक किहिन। सीधे के मुँह कुकुर चाटे। ई समय है। के केका डरात है? कोई दिन खात है कोई? हाँ। कोई 25 बीघा बोया है तो कोई 15 बीघा बोया है। सही है। लेकिन 1 बीघा, 1 बीघा बोया। 1 बीघा बोया है। यहाँ खात है। को भैया, 10 रुपया नाई, कवन चिल्लाए खाई? आए, चाय नाई अटैया, चाय पी रही है अब हम। बड़का भाई हो, परेशान ना हो, हमहूँ चलबे। हमहूँ चलब, अपना स्वयं हम बैठबे। हाँ, आवन लुटावन के सामने बतोइहैं। हाँ, हम चलित है, चली तोरे भयो बलावत रही। हाँ। अब एक ठो लड़का आवा रहा, पठाइन हा कि कोनो जरूरी काम है। हाँ। जाइत है। चलो जी, अगले भैया, चल गओ, हाजिर साथे चलो, मरम मिटब हुआँ हम तो सथवे चला, का जान लियो। तोरे भौजाई, तोरे भौजाई जब से सुनिन ही कि ई हाल है, पैसा नहीं मिलत है, वो हमरे जीव का लाग ही। जाइत है हो भौजाई, तोरे बलावत ही। जाओ, चला जाओ भैया, हम साथे हन, मरम मिटब चल के हुआँ। हाँ। चलो, गन्ना छोड़ा। चलबे हम। झुराई दियो। ठीक, ठीक। अब गन्ना नहीं बोवे, खत्म नहीं बोवे, है ना? काहे गन्ना ना बोवे? एक एक महीना गन्ना बहुत है। नहीं, नहीं, हमार बात सुनो भाई हो, पा लगी। काहे गन्ना ना बोइबो? पाए लगी। बहुत साफ। गन्ना ना बोइबो। हाँ? बहुत साफ है। यह कहो कि गन्ना ना बोइबे, गन्ना बोइबे, गन्ना बोइबे, सीना पे चढ़ के बेचबे और सीना पे चढ़ के पैसा लेबे। हाँ। हाँ? तोहार कई बीघा गन्ना परा है? अरे है, 5 बीघा परा। 5 बीघा परा है? हाँ। ओकरे बावजूद 5 बीघा गन्ना बोए, खेत में हुआँ सारे डारत हो, हाँ। ओकरे बाद कहत हो, इनका शिक्षा देत हो ये तू का कि हम गन्ना ना बोइबे। दुइ जने गन्ना बोइहो। भगवान राम का 14 वर्ष वनवास भवा, तो हुआँ वो लंका जीत के आए। हाँ। अब ये पैसा ना लइ पइहै, हाँ, कोनो लड़ाई लड़े के हुआँ? पैसा तो लइ। आपन बात रखे के है, हाँ। निवेदन करे के, हाथ जोड़े के है। हाँ। और हाथ जोड़े ना मनिहैं, तो दऊ देखत है। हाँ। अरे लोहा सर जाई, उनका लोहा सर जाई। जब किसान गन्नवे ना लेके जइहैं, का करिए? का करिए? बताओ का करिए बड़का भाई? रेगा हो जाइए। रेगा हो जाइए ना? जतरा जीव लगाया हो यमहा, अतरे जीव लगावे के चल के हुआँ। हाँ, मिली आपन। हाँ। हमरे तोरे हुआँ लाखों किसान यही में रह जाकर दर्द कोई समझत है? नहीं, क्यों नहीं समझा? हाँ? क्यों नहीं समझा? नहीं समझा तो हमहू सबे समझा, अब ना समझा जाई। हमहू सबे ना समझा जाई। हमहू सब समझा। मन होए तो हाथ दिए पैसा, लेकिन पैसा लेके तब दम लेंगे। चाहे जहाँ दिए। हाँ? पैसा चाहे जहाँ दिए। आओ चलिए। चलो। चलो, सबका बतावा जाए।